आवे ना जुदाई। जाए से पहिले देता मौत के दवाई। वाह रे कल्लू बेटवा, तोहरे उमर के रहेन ना तो हम उत्तर दक्षिण नाई जानत रहेन। हेलो, हाँ पापा। हाँ कल्लू, नहाए धोए के आए जाओ भैया, चले क है मंदिर। आज तो अतवार हुए, आज का करे जाबो? अरे यार, मन चंगा तो कठौती में गंगा, दिन से कौनो मतलब नाई है ये भैया। मानव तो देव नाई पाथर। अरे चोरी डकैती छिनैती ना करो तो मंदिर जाए के जरूरत ही नाई है। खैर हमरे लोग चलित है यहाँ से कि भूल चूक में कौनो गलती भई हुई तो माफ करिहें ऊपर वाले। ठीक है पापा, हम आइत है 10 मिनट में नहाए धोए के। आइ जा भैया, आइ जा। लड़का हमार बड़ा बढ़िया रहा, बिगाड़ दिहिन बिगाड़े वाले। चाचा लॉलीपॉप है? नाही, नाही है। उ काव धरे हौ, देखात है साफ और साफ। और हम 4 फीट 12 इंच के मनई, हट्ठा कट्ठा नौजवान तंदुरुस्त गोरा गोरा, हम नाई देखाए परित है तुहका। मने कौने एंगल से लागित है हम चाचा, हियाँ घत होई गए, अकिल नाई है तोहरे। अरे अच्छा भैया हुआ, बस गुस्साओ ना, ई बताओ गरम मसाला है? हाँ, पहिले आपन खाए वाला पूछबो, ओकरे बाद घर वाले जवन सामान लावे के भेजिन है वका पूछबो। लॉलीपॉप मिल जाए खाए का, चाहे सब्जी मिले उबाला। हलो पकड़ो, ई यार पैकेट वाला नाई, खुलता वाला चाही। अरे तो खोल लियो, होई गे खुलता वाला, एकदम बैले है का? अच्छा अच्छा ठीक है, हमरे तो दिमगवे में नाई आए। तोहरेन के दिमगवा में बैठावे खरती तो हम दुकान खोलेन है। अबहियों ना समझ में आए हुए तो बताओ, निकारी समझावन दास का। ई किए हुए? हम डंडा के बात करित है, कोई मनई ना हुए समझावन दास। लाओ स्कैनर दियो, डार दिए रुपया। पैसा ऑनलाइन नाई, नगद लेबै। काहे, ऑनलाइन में का समस्या है? अरे भैया, बैलेंस के कमी नाई है। कल्हिया एक मिला आवा, यहीं रखा रहा स्पीकरवा बारकोडवा वाला। एक जने पैसा डारिन, स्पीकर बोला, "50 रुपये प्राप्त हुए, धन्यवाद।" अब ऊ ससुरा यहीं खड़ा रहा बैल यस। अब ऊ हमसे पूछिस, "कहो भैया, यह स्पीकरवा में एक दिन में कै हजार रुपया आए जात होई?" हम कहेन, "आए जात होई 10-12 हजार।" अब ऊ बैला हमसे कहिस, "एक ठू गुटका दियो।" हम गुटका उठावे लागेन, ऊ स्पीकरवे लेके भाग गवा। ई काहे? स्पीकर नाई देखे रहा कबो, और काहे? बैले हो तुहू लागत है एकदम। अरे वहका लागा कि रुपयवा यही मा कुल जात है, ऊ सोचिस होई लई जाबे घरे फोरब तो रुपया निकरी, यही लिए लइके भाग गवा। अच्छा ठीक है, नगद लई आइत है घर से, कौनो बात नाई है। ऑनलाइन लिए में कौनो समस्या नाई है, लेकिन जब बैंक में जाओ पैसा निकारे तब कहिहैं खाता बंद है, पहिले केवाईसी कराओ। 3-4 हजार के तो हम फोटोकॉपी कराई ढारेन। हाँ, जितने के मुर्गी नहीं उतने के मसाला, ऐसे अच्छा है सीधे कैश लियो। अरे भैया, कमला पसंद है? हाँ भैया, आप उनके किए हुओ। अरे हम कमला पसंद गुटका के बात करित है देवदास के बप्पा। अरे तो ऐसे बोले के चाही ना, कै ठू चाही? चाही 10-12 ठू, ठूस दियो हमरे मुँहा में। कहूँ निपट जाओ तो हम बाझ जाबे। अरे एक ठू चाही यार, पवारा किहे हौ। लियो हलो भैया, बड़े खतरनाक मनई हौ तुम। ई बताओ विमल है? हाँ है, कै पुड़िया चाही? अरे यार गुटका नाई, तोहरे पड़ोसी के लड़कवा के बात करित है हम। नस नस में गुटका भरा हुआ है, वकरे अलावा कुछ देखाते नाई है तुहका। अरे तो हम लड़कवा के पाछे घूमित है, जाओ हेरो वहीं। ई बताओ कै रुपया भय? कहाँ 5 रुपया तो। 500 के नोट है, छुट्टा नाई है, बाद में लिहो। अरे ठीक है, कौनो बात नाई है। ऐसा ऐसा ग्राहक आए जात है, भगवान कसम यही मन करता है कि विदेश में छगड़ी चरा लो, लेकिन दुकान न करो। यार सबके छुट्टा नाई रहत है, पैसा नाई रहत है, तबो दई दियत है सामान। ये लाओ हमहू लई ली, लइके गोल हुई जाई। अरे आई गए कलुआ, नहाए है? हाँ नहाए है न पापा, भले नहावा धोवा नाई लागित है। चलो चला जाए अब मंदिर। अरे मंदिर वंदिर कहूँ नाई जाए क है बे। काव कहो, फोनवा पे तो तू कहो कि कल्लू आओ नहाए धोए के मंदिर चले क है। हम आयन दौरा दौरा है, देखो पन्नी वन्नी जेबी में धरे हन कि वह प्रसाद मिली। अरे जनते नाई, तै कहत है दुकनिये नाई चलत है, तो तै नहाए धोए के तो अउते नाई, तो दुकान काउ चले? अउ 8 दिन होइ गए, जब से बुनियाए लाग है, तब से तै नहाने है नाई। अउ कयू दाई हम कहन, तबो तै नाई नहाए। तो हम सोचन, यसे बढ़िया आइडिया कुछ हइये नाई है। गुस्सा तो बड़ी जोर लाग है ये पापा। अरे ना नाराज होस भइया, देख नहाए धोए है मनई लागत है। काहे, वस गदहा लागित है का? अरे नाही, साफ सफाई में ईश्वर का वास होता है, साफ सुथरा रहे के चाही। अउ मन मा चाहे कचरे भरा हुए। हे भइया, थोरेक साइड हुओ तो, सामान लिए क है। ग्राहक भगवान हुअत है, पहिले अन्हे देखो। हाँ भइया, बतावा जाए। ऐसा है भइया, सामान दइ दियो, 10 ठो कमला पसंद, पाँच ठो विमल, चार बंडल बीड़ी, पाँच ठो सिगरेट, तीन पैकेट नमकीन, चार ठो पार्ले बिस्कुट। लियो भइया। ऐसा है, कै रुपया भय? ज्यादा नाई, 350। तो हमरे पास छुट्टा नाई है, एक काम करो, बाद में लइ लिहो। देखाओ ई, यह देखो भइया। देखाओ ना, यका यहर करो, छुट्टा है हमरे पास। 150 दीत है तुहका। यार, अउर सभे उधार किहिस तो तू कइ दिहो। अरे, वह सबका ट्रेंड किहे हन, इहे करत है, यनही के देखी देखा सभे ऐसे सामान खरीदत हैं, जैसे तू खरीदेउ है, ऐसे कुल बिजनेस व्यापार होइ पावत है। नाई वस कहाँ, वस तो सब ऑनलाइन मंगावत हैं। हे भइया, चूना लाग गए का? हटो, साइड हुओ यार। देखो कल्लू, यह मेरवा दिमाग लगाओ। ऐसा है पापा, कुल मा तोहार दिमाग लागत है, दुकान कैसे चलावे के है, यह मा दिमाग लागत है, पैसा कैसे कमावा जाए, यह मा दिमाग लागत है। अउर हम सेखुआ के बोटा यस 3 फीट 18 इंच के होइ गयन है, हम नाई देखाए परित है तुहका, हमरे पर तो नाई तोहार दिमाग लागत है कि लड़का अब जवान होइ गए है, कौनो गलत कदम उठाई लेई तो नाक कट जाई हमार। देख, शादी तो हम पक्का ही कैली तोर, लेकिन का करी, कौनो तोका पसंदइ नाई करतीन। अब वह दिन तै गड़बड़ाई दिहे। मने काव हम गड़बड़ाई दिहन? वही दिन बात पक्का कइ लिहे रहे वही सब, लेकिन तू मारे कुल गुड़ गोबर कइ दिहो। मने हमार कवन गलती? काहे नाई गलती किहो? मने वही दिन चार जने आए, तू सबका खरती ठंडा, मिठाई, गुटखा, पानी, सेवा सत्कार जवन करे के रहा तू किहो। हम तुहका बहुत बोलेन, बहुत डांटेन कि ससुरऊ पहले पूछ लिहे होत, वह सब भैंस खरीदे आए रहे। तब वोकरे दूसरे दिना जब हमार देखुवे आए तो हम्मे लागा कि ससुरे भैंसी के व्यापारी हुए। हमरे मुँह से निकर गए कि ससुरे मिठाई, ठंडा और नमकीन खाए के मारे आवत हैं। अब वन्हन भड़क गए, वन्हन कहिन लड़का बड़ा अइबिहा है लागत है। और तोहरो दिमाग नाई काम कीन, दूध के जरी बिलार माठा फूंक फूंक पियत ही। तो तुहका एक दाई पूछ लिए के रहा हमसे। देखुआ और व्यापारी में कौनो फर्क ही नाई रहि गए है। देखुआ आवत है फटीचर बन के कि देन लेन कम दिए लिए के परे, गरीब बन के आवत है दूसरे के दुआरी पर। अच्छा, एक काम कर तै, दुकान देख, हम जाई खाना खाए आई। अरे हाँ, जेकर करम किस्मत खराब होई ते आइन जाई हमरे दुआरी पे, और जहाँ लिखा बदा होई ना, आइ के बहराइ जइहें, ऐसे कुछ देखाई नाई परी वनके। तू दुकान देखो, हम आइत है। हे मम्मी, पैसा दइ दियो, जाइत है बजारे। अबहीं वह दिनवा तो दिहे रहेन। अरे मम्मी, 2-3 महीना होइ गए, अबहीं वही दिनवा दिहे रहिउ। मने का करबे तै पैसा, तेल तोरे गाड़ी में फुल्ले है, और जवन कुछ खराब रहा कल्हिया बनवायन है। अरे भैया, अरे दादा रे दादा। अरे, अरे, ई तो बनवारी काका हुए हो। अरे, अरे, का भय काका? अरे ना पूछो भैया, एक ठो मोटरसाइकिल हा ठोक के चला गए हम्मे। तनी भर घरा हमरे फोन कइ देते हो, चला आवत लड़िकवा हमार। हाँ, हाँ, तुरंते लगाइत है काका। हेलो, अरे झिनकू भैया। हाँ बाबू, बोलो। अरे भैया, गड़िया लइके चला, उते चौरहवा से पहिले जवन मोड़वा है वहीं। चिखुरी भैया, गड़िया तो हमरे बप्पा लइ गए हैं। अरे काहे झूठ बोलत हव यार? हाँ तो सुनो, गड़िया तो घर ही है, लेकिन यहमा तेल नाई है। के हुए रे? अरे मम्मी, चिखुरी हुए, चिखुरी। अब्बे लइ जइहैं, तेल वोल वरुआई के लाइके धइ दिहैं। व्यवहार करें तो हमसे, गाड़ी से नाई। अंगनी और मंगनी गाड़ी दियब हम बंद कइ दिहन है। अरे दादा रे दादा। अरे हम्मै गड़िया नाई चाही, तोहरे बप्पा यहीं परा हैं, वनके कौनो एक्सीडेंट कई के भाग गवा है। आय, काउ कहत हौ? पहिले काहे नाई बतायो? अरे भइया, तब से इहै तो कहित है, गड़िया लइके चला आवो, बहुत जरूरी है। फोनवा काटो, तुरंते पहुँचित है हम। अरे मम्मी, चलो जल्दी। रुक जा, तैयार होइ जाई। अरे सलीमा देखे नाई चले क है, जवन तैयार होई के जाबू। बप्पा का एक्सीडेंट होई गवा है। हरी मोरी मैया, इनके आदत नीक नाई है, कौनो कूटिस होई, अन्हे बल भर तो कहिन होई घरा, काऊ बताई, तो यही लिए ये बहाना मारत है कि एक्सीडेंट होई गए है। अब उ तो चलही पे पता चली ना, चलो जल्दी। हम हमेशा कहित है कि गाड़ी तेज ना चलावो। अरे गाड़ी से कहाँ, हम तो साइकिल से रहेन। साइकिलियो तू गड़िया से धीरे थोड़ी न चलावत हो। अरे ले चलो यार, देर ना करो। अरे रुक जाओ, 108 लगाए हैं न, उते होई। का करे लगाई दिहे यार, शुरुआत में तो बड़ी जोर के पिरात रहा, लेकिन अब आराम है, ढेर नाई लाग है, लागत है।